तोहार बहिनी हो हमार ननदी, तोहार बहिनी हो हमार ननदी, लगे जिला हिलइहैं हमार ननदी, लगे जिला हिलइहैं हमार ननदी। हो लगे जिला हिलइहैं हमार ननदी। अरे भौजी लोग, कम से कम चाउर और तो पछोर के धरे रहवा करो। खाना बनावे बैठा तो चाउर पछोरे बैठा। काहे नानी होरी चाउर नहीं पछोर सकतू? हमरे पतोहिया सब कुछ करे। रहा दे दीदी, कौनो बात नहीं, कर लीन जाई। ऐसे अम्मा का पारा है, पता नहीं कौन जड़ी बूटी सुंघाई दिन भौजाई वे लोग। हाली हाली बनाई लियो खाना, आ बनाए के पेठा के सब्जी बनाई लियो, थोड़ी पूड़ी बनाई लियो। आ ई जौन मिर्चा रखे हैं लाली, एमदत्ता में यहाँ रखा है, कूट डारो सब, कूट पीस के रखा, मसाला कूट पीस के रखा। हमारी पतोहिया बहुत कर लिहिन, बैठ बैठ खावा कर तू खाली 6-6 महीना, अब करो तुम पंचे। अरे गाय रे मोटकी पतोहिया, तो काहे बंद कर दिस गौनई? गाय, गाय, बढ़िया तेल मालिश करती छोटकी मंझली, तो बढ़िया नीक लागत हमका, नींद आवे लागत जैसे। गाय रहा, गाय रहा, आराम मिलत। अरे बड़कई दीदी, कौनो तड़कता भड़कता ऐसा गाओ कि हमारी जौनी प्यारी प्यारी नंदा है, बढ़िया खुश हो जाए, खुश। हाँ? आज मोरी ननदी बिकाऊ कोई लई ल्यो, आज मोरी ननदी बिकाऊ कोई लई ल्यो। हो आज मोरी ननदी बिकाऊ कोई लई ल्यो। 100 मा लई ल्यो, 50 मा लई ल्यो, 100 मा लई ल्यो, 100 मा लई ल्यो, 50 मा लई ल्यो, 100 मा लई ल्यो, 50 मा लई ल्यो, मेरो दिल फटगा फ्री मा लई ल्यो, मेरो दिल फटगा फ्री मा लई ल्यो, मेरो दिल फटगा फ्री मा लई ल्यो। हाँ? देख लिहा अम्मा, देख लिहा भौजी लोगन कहिया कहीं भी सुनाए रही, कहीं भी तो गाना गाए रही। इतना हम बेकारी होई गए ना कि 100-50 हम बिकाए जाई। अब हमार पंचन की कौनो कीमत नहीं ना। अरे नहीं बच्चा लोग, अस कस कहतु है, वो तो तोर भौजइवा गौनई आए गावत है, अस तो कौनो बात ही नहीं ना। अरे नहीं अम्मा, आज सूझ बूझ ना परी तुमका, आज कौन जड़ी बूटी सुबेरन से उठ के घुट्टी पियाई दिहिनी, आज ना सूझ बूझ परी कौनो। चलो खाना बनाई थे, अब खाई लियो। हमरे हाथन का बदा हाथ तुमका पंचन का बढ़िया सब्जी बनाए खवाई थे अच्छी की याद करियो कि चंपा चमेली बच्ची खवाइनी। हाँ? का बच्ची कतनी टेट्टी सब्जी बनाई दिया है तो याद ही करबे। अरे मने तुमा पंचन के हाथे बनावा तो खावे बहना, कौनो लरजर के नहीं बनावतू है। का ऐसा डाल के बनाई दिया है कि याद करबे? कौनो गड़बड़ी ना कर दिया कि वही दिन की तरह हम पंचन का धुआं धुआं निकाल दिया। खेते में यहाँ धाने खेते में बुढ़ंचाओ, तुम्हारी टिटिया गई रहे मिर्चा की भरी पकौड़ी लेके, बड़कई दीदी मारी हाल बेहाल होई गई वही दिन। हाँ रे चंपा चमेली, ऐसा कुछ ना करियो, तो भौजइवा तीनी तो खाबे करियो वह खाना, हमहू वह खाना खाबे, अपनी अम्मा का ख्याल रखियो। बहुत अच्छे से रखबे अम्मा, बहुत अच्छे से ख्याल रखिन के खाना बन रहा। बहिनी कुछ हमें गड़बड़ी लागत है, जैसे लागत कौनो गड़बड़ करे वाली दोनों की दोनों। अच्छा ये बच्ची, दोनों जनी ऐसी बैठा हुआ है बच्ची, हम बनाई लिया बे खाना, रह दिया बच्ची, तुमका भरोसा नहीं कौनो। वह दिन पकौड़ी लेके गई रहता, तब से हमारा विश्वास उठी गवा, कहूँ मिर्चा ना झोंकी दियो हर चीजन में। बच्ची आ जाओ, ऐसी हम बनाई लिया बे। अरे नहीं, ऐसी कौनो बात नहीं ना, अच्छे से बनउबे, टेंशन ना लियो। खाए के देखे तो आज उंगलिया चाटत रह जाइयो उंगलिया। चलो ठीक लागत, सुधरतू तुम पंचे सुधर ही गई। चलो अच्छी, कौनो बात नहीं बच्ची होरी, इतना रहवा करत, हमका पंचन का कौनो दुख तकलीफ ना हुए, चाहे 6 महीने रहा चाहे साल भरी, अच्छे से रहा प्रेम भाव से, आ जाओ नहीं कि काम में यहाँ हेल्प करवाओ। काय बहिनी होरी नंदा आवे तो 6-6 महीना रहे तो बच्ची होरी अच्छे से रहे, अपन हेल्प हेल्प करवावे तब तो नीक लागत। आ नहीं बच्ची बैठ के 6-6 महीना आठ आठ लड़का लेके खाए हैं तो नहीं मजा आवत। चलो अच्छा बन गई रोटी वोटी, परसित है जौन है कि खाई लिया सब जनी। हाँ लाओ बच्ची लाओ परसो, आओ अम्मा इसी खटियन पर बैठ जावा, नंदे खाना निखार दिए तो खावा जाए। तेरे चंपिया सबका परसी के दे दे खाना खाए जाए, हम पंचे खाई लीन दे दुई जनी बादी में। ले खा जा सब जनी गरम गरम, हाँ रोटी सेक सेक के दे था। आज बहिनी इन्हन का मजा आ जाई, बहुत नंदन से खाना बनौतीन, लई लिए मजा तीनों जनी। रह गए अम्मा के बात, तो अम्मा के खाना में हम कुछ नहीं करेन। खा जाओ गरमे गरम, खा जाओ सब जनी भौजी लोग, खा जाओ। अरे खा रही अम्मा, काहे वना था, खाती नहीं? खाई तो बच्चा खाई तो, बड़ा महका था खाना, बड़ा महका था। बहुत खुशी होई रही कि हमार बिटिया आज हमरे खातिन खाना बनाए के दिहिन। पतोहियन का खाए खाए तो जीव भी आई जात। कबो कबो बिटियन का खाए के मिल जाए तो बात ही अलग रहा था। हाँ बुढ़ंचा, पतोहियन का खाए खाए जीव भी आ जात है। आर्डर पर आर्डर, आर्डर पर आर्डर लगावा करी है। बताए रही पतोहियन का खाए खाए जीव भी आई जात है। अब बिटिया बनाई दीन तो पतोहियन का बुराई, यह तो आदत तुमका नहीं नीकी लागत है। अरे नाहीं रे पतोहिया, गुस्सा से ना, अस कौनो बात नहीं ना। मतलब बहुत दिन बाद ई चंपा चमेलिया के हाथे खाए का मिला। बियाहे का पहिले बनौती रही ससुरी, आ जब से बियाहवा होइगा तुम्हार पंचन का, जब से तुमका पंचन का देख लीन, तब कहाँ ससुरी बनाए खवौती है। अच्छा चला बतला ना, खा जाओ सब जने। अरे खा जाओ गरम गरम, और सेंक सेंक दई, खा जाओ, खाओ अम्मा तुम खाओ। बहुत टेस्टी खाना बनाया, बहुत नीक खाना बनाया रे। का कहतू हमारी बिटियन का काहे इल्जाम लगावतू रे तीनों की तीनों? ओहे खनवा हमहू खाए रहन, हमरे खाना में त कौनो मिर्चा नहीं जानी परत है। अब काहे हमारी बिटियन का यहाँ झूठी ने मुठी ने कहीं आरोप लगावा करतू आरोप? कितना टेस्टी खाना बनाइन हमारी बिटिया चंपा चमेलिया, बहुत टेस्टी खाना बनाइनी। हैं? तुम तीनों कब्बो न सुधरिया कब्बो। हाँ? इका कहा थी तगड़ा दिमाग। अरे नाही, नाही सासू अम्मा नाही, हमरे पंचन के खानवा में यहाँ बहुत मिर्चा, बहुत खावा नहीं खाई जा रहा, नहीं तो खाना हम छोड़ी त भला, इतना टेस्टी खाना हुआ था तब तुमका पता है, 8-10 रोटी खाई, सब्जी खाई त भात खाई, दाल खाई त दो चार थरिया भर के खाई जाई था, लेकिन अब खाना हम फेंकी त नहीं ना। इका माने जान लियो, जान लियो बुढ़ंचो, इमा नून मिर्चा सब भारी परी, माना चाहे ना माना, हमरे पंचन के खाना में यहाँ। हम मानी नहीं सकी थे, ये सका सका मानी लई कि तोहरे खाना मिर्चा। आखिर खानवा तो हमरे पंचन के सामनवा बनावा गवा, ना हमारा खाना अलग से निखारिस, ना तुहारा खाना अलग से निखारिस। तो कहिया झोंकी दिहिस, हमरे खाना में तो एको नून मिर्चा नहीं, एकदम बराबर फिटो फिट खाना बना। देखे अम्मा, कहिबे झूठी के इल्जाम लगौती भौजी लोग, सहियो काम करो तब ना झूठिन का इल्जाम लगौती हैं। ई बातन में गुस्सा आवत भौजी लोगन के। कितना नीक, कितना मेहनत से हम पंचे सबेरन से नहाए धोए के साफ सुथरा से झूठी हैं, झूठी खाना बनावे में हैं। अब आए के देखो, एक एक थरिया परसी के भरी भर दीना तो बहाए दीन, बहाए नौटंकी करती हैं। अब आज के बाद ये अम्मा खाना ना बनउबे, यही खातिर हम पंचे खाना नहीं बनाई कि तुम्हारी पतोहिया बहुत नाटकबाज है, बहुत नाटकबाज। अरे चंपा चमेलिया तो ठीक कहते, तो पहिले से दोनों के दोनों मना करत रही कि हम ना बनउबे, हम ना बनउबे, नहीं भौजी लोगन का पसंद नहीं आवत, वह बतिया भाई। आज के बाद सुन लिया सब जनी कान खोल के, हमारी बिटिया खाना ना बनइहै, जब झूठी मूठिन का आरोप लगाई है तो हमारी बिटिया टिटिया खाना ना बनइहै। जान लिया, सुन लिया तीनी जनी, हमार बिटिया खाना ना बनइहै। जब हमरे बिटियन का खाना बनावा पसंद नहीं आवत, झूठी मूठी का आरोप लगावा जात है, तो हमारी बिटिया खाना ना बनइहै। वह खाना हम खाई तो वह खाना ही बहाए दीनी, खाना कौनो वैल्यू नहीं हमारी बिटियन का, अति मेहनत का खाना बनावा। देखा बे, तुम्हें तीनी जन के आगे बे खा के दिखाई तो अपना खाना। देख ली हलवाई लोग की नानी, देख ली हलवाई लोग की नानी हमारी, तुम्हारी नागिन खाए के दिखाई दीना, सारा खाना, सारा थरिया खत्म कर दीना। आ तुम बताई रही मिर्चा झोंकिन मिर्चा। अरे बुढ़ंचा सही कही तो बड़काई दीदी झूठ नहीं बोलती। माँ करवाए गए हम पंचे। अच्छा ला बच्ची होरी, चंपा चमेली होरी शक्कर रखी वैसे डब्बा में यहाँ दे देती, नहीं फाँकी लई खाना तो खावा नहीं जाता। का जनी बुढ़ंचा के थरिया में हमका लागत मिर्चा नहीं झोंकिन, हमरे तीनी जने के थरिया में झोंके दिन अलग से मिर्चावा। देख लिहा रे अम्मा, देख लिहा, आज के बाद खाना वाना बनवाइस ना हमसे। हाँ, ई खातिर हम खाना वाना का मना करा करी थे, तब मानत नहीं ना। आज के बाद खाना वाना हम पंचे ना बनउबे, छुट्टी। इतना इल्जाम लगाई है तो मेहनत से खाना बनाए, थरिया फेंक फेंक दिन सबकी सब। चल रे, तोहू दू जने निकाल खा लिया, अपन बनाए के मर्जी बनाए खाए अपन ससुरी तीनों की तीनों। कब मुँहे नहीं सूधे रहत हमरी बिटियन से, नीक करें तब बेकार, बेकार करें तब बेकार। तब वह बात है बहिनी, उल्टा चोर कोतवाल का डांटे। हाँ?